नहीं हो नहीं के। सब जने के बंधवाओ। जा। दहेज प्रथा लगाओ, दहेज प्रथा। जा, रोकी रे, इतना ठीक है। करा जौन मन का। तू जेल में ना डाली, सब जने के बताया। अब जान के बहुत रोवाया हमका। कैसे आवा? अरे बूढ़ा, कुछ खाए वाए के मिले कि खाली बैठे रहवा जे ऐसे? का करी? अब का जानी, कल्हे से निकरा है, सुबेरे से निकरा है, कुल पता नहीं है, कहाँ का, कहाँ का नहीं। कल्हे से निकरा है? हाँ। बाबू प्रणाम। कहाँ घूमत आ रहे सवेरे वस्ते? ये तो रही नहीं। पता नहीं न, घरे गोड़ ना रहा एक्को मिनट का तो आ सबके। का करी बाबू, खेले चला गए। या सारे। ये तो खेला तो है, उनके पता ही नहीं न कहाँ बाटे, कहाँ नहीं। वो कहाँ है? हम नहीं जाने, कल्हे से गायब हैं। कल्हे से गायब हैं। भाई, कुछ खाए वाए के मिले? चला पियला बना के धरे, घूम घाम के आवत है। का करी, भूख लाग गया। एक जने काल्हिन से गायब है, तू अपन घूमत है हरी वारी। बाबू, वा देखा की का लेके आवत है। बाबू पालागी, बाबू आशीर्वाद दे दिया। आशीर्वाद नहीं, घंटा तू का देबे। मारे नाक कटा के धैला सारे तू। कजनी के का उठा लाया है? मारे एकदम धो दे तू हमका। पूरा काम देखत या बुढ़ियो, अरे अम्मा बेहोश हो गई रे। अरे हे पानी ला, पानी ला, पानी ला जल्दी। अरे पानी ला, पानी ला। अरे माई, का भा माई का? अरे राम हो, देख का बा रे, डॉक्टर बुलाओ। अरे ठीक हो जाइए, ठीक हो जाइए, ठीक हो तू छोया ना। छोया ना सारे तू। मारे धो दे एकदम से। तोरे जाति होत है, बुढ़िया हमारे बीमार हो गए। कजनी के का उठा लाया है? अरे, अरे बूढ़ा उठा। अम्मा तो है होश में आई गई। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, ते हाथ ना लगा। हाथ लगाओ। छोया ना मेरे माई का। अरे, अरे माई, यही हमार माई ना हुआ यार। हाँ। बताओ, कैसे कमोए करे कहाँ से छछूंदर लेके आ गया तू? हैं? काहे ना बेहोश हो जाई हम? समाज में नाक कटा ले है ऐसे। कौन नाक कटवा लेहिन? अरे तुहे दो रोटी दे बनाए खाए का, हम हाँ, रोटी दे, रोटी दे। जा सारे यहाँ, भाग यहाँ से। अब चुप रहा, अब तो लेके आओ यहाँ, नाक कटाए यहाँ। अब चुप रहा, जौन होई, होई। होई ना आएगा बूढ़ा, इनका तोहरे से आटे पाए यहाँ ये। अरे अब का करे, अपन लड़के आए हैं, अब कौन जतन करे? जो वह कैले हैं तो का कीन जाए? अब तो नाक कटाई ले हैं यहाँ, जौन बा, माई कहत यहाँ तब का बात चिल्लात है? माई कहती है, ऐसे गरम लावे धन देवे तू का जौन है। अरे ना बोले। का जनी का उठा लाए ससुर ये। बाबू देखा था, हम परेशान ना हुआ, अब रहा दिया, कहूँ बता दिया इनका अपन रहा है, ना हुआ तो। वही सरिया में जाके लेके दो दोनों परानी, भाग यहाँ से। जा, सरिया लायक है ये, हाँ, तू जा, सरिया में रहा। कौन सारे सरिया में रहा? अबे लेके जा, लेके जा रहा। चल आओ। देखत यह एक बूढ़ा बहिने, एक ही दशा बाटे। अरे लेके जा, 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 भागा दिया। खा जाए ई तू हाँ, काम सही का। कहता, बहुत सही कहता। जिए ना दे, देखे रहो ऐसे तू। जिए ना दे, जिए ना दे। धक्का मारत हैं। सब नहीं हिस्सा आई। जिए ना दे। कुछ बनाऊ, बनाऊ, बूढ़ा। बनावत ही, तोहरे सबके भूखिन लाग रहा था, आगिन लाग रहा था। कहाँ नहीं जूठा जौन आई यहाँ आवे? अरे अब नहीं नबेली यहीं अपन वहीं कहूँ बैठी हुई है कुछ। नहीं नबेली ना आया हाँ, नहीं नबेली है। नहीं नबेली का आई है? बनावा नहीं बनावा खाना पीना, अब तू छोड़ दिया है का? अब बनवत ही, बनई है अपन। चला ठीक है, बहरवा चलते ही बैठे, बनाए के बुलाऊ फिर खनवा। ठीक है। भूख लाग गया है। हाँ, बनाओ। का करती है? अरे माई हुआ बैठी है, वो खाना बनावत है, तू झड़ुए लगा लिया कम कम जाए के। का लगा ली हम? लगा लिया, झड़ुए लगा लिया कम से कम, अकेले में परेशान यहाँ। कुछ ना लगाओ, बता देते हैं। दिमाग ना खराब करा करा जिन। चला झाड़ू लगावा जा। अरे अबे बाबू देखे हमें चार गारी देंगे वहीं। हम एक ताए नहीं आए हैं झाड़ू लगावे ताए, बता देते हैं। तो हम झाड़ू लगौबे? भैया बताओ नहीं कि कहाँ लाइट फंसा रहा तू हमका। चला चढ़िया लगा लिया के बाद फिर ध्यान से ना लगाओ। चला, चला, जा झाड़ू या लगा लिया जी। कहा वाला काम ना करा करा। समझू? लगा लिया झाड़ू। कौन पदनई मेहरारू लाए रे ई? इतनी बड़ी रुसुआही परिया हुआ जा खागी ना पाऊ, मुड़वे भगत जरूरी आए। जा सारे, कौन मेहरारू पता नहीं लइके आया है तेरे। जौन बदसहूर मेहरारू लइके आया सारे तू। खबरदार, फालतू हमरे मेहरारू कुछ बोला बाला ना, बता देते ही। चुप्पे रहा, बहुत चिल्लाया ना। हमारे तो कैसे कटाते हैं? ते शांत से अलग होइ जा आप ते। हाँ, बाबू सही कहता है। हाँ, एक सारे अलग करा। तू सारे अलग होइ जा। तू काहे अलग होइ गया? हाँ। उ ना अलग होए। ये सारे तू अलग होइ जा। कचर कचर करता है, हमार मेहरारू आई है। देखा नहीं जाता का सारे का? नाकिस मेहरारू लावा है, एको पैसा को का भा है, का भा है, का भा है? चाटा भाई तू लइके। चाटा भाई ये। चाटा सारे। चाटा। चाटा। हाँ। ये आप उल्टा भगवती काटे नहीं। ये नहीं है, ज्यादा चकर चकर करता है मेरे गिले। भाई। ए बाबूजी, तू ज्यादा बोलू ना, बता देते हैं बाबू हमरे। मैं का करबे? हाँ। कैसे मुंह बंद कह रहा है? तू लोग के मुंह बंद, छोट है। मुंह ले आना, ता कूट कूट बता देते हैं। तू ही कहाँ बहुत नीक या परियसिया? बंदरा हो जौन तू आता, मुँह नोट बोलू ना, बता देते तो ले गए सकल ले। नीक हुआ या न नीक हुआ, हमरे लिए नीक या, तू का कर परेशान है? मुंह बंद कह रहा हूँ, कह दी ते तू सारे कैसे मुंह बंद करे? हम इनके साथे ना रहब। चला अलग रहा बेटा। हाँ, भाग यहाँ से। हाँ। अलग कह दे इनका। हाँ। जा। हाँ। नौ रोटी खा ले, इनका भगवती काटे। 20 रुपये पड़ी लेके आवा साला। बनाओ खा सारे। सकल या हमका बताओ। ना बनाए खाओ, मैं हाँ, भाग यहाँ से, भाग। हाँ। ना बनाए खाओ, मैं मेरा कहूँ का। जा, जब लावे पड़े त पता चले, हाँ। जिंदगी भर बाऊ खाया। हाँ। आधा, आधा बंटवाए लिया। आधा बांटा। आधा नहीं, हाँ। देवाल न पड़े घरे में। हाँ, हाँ। भाग सरिया, तेरे बताई वहीं रहते। हाँ। भाग यहाँ से। सरिया का करे रहबे, एम रहबे। एम ना रहबे। एम रहबे। एको ईंटा कहूँ धरे हैं? हाँ। कहूँ नहीं, तब तो सारा भाग गया। नहीं, नहीं धरे हैं कोई ईंटा? बाबू के साथे लाग रही नहीं। हाँ, तू बाबू के साथे लाग रहा। क्या तो सारे कुछ ना हो गया, हाँ। दखल गई जब सारे तू मार डारा सारे के का। मार डारा तू। हाँ। जब से आए हैं, हाँ। ये छिनरऊ हमका आँख मारत रहे। यार। हमका अलग करे बस। रोवा ना, रोवा ना, ई साला लागत है छिनरा, तबे आँख मारे हुए मेरे मेरा। जानते? हाँ। का दिन देखेंगे। फिर से बहुत नौटंकी है। हाँ। अच्छा, छूना रिया, यह एक अलग कर दिया, फर्क कर दिया, रहा है। तू का कहिए कहीं जब आई बूढ़ा तबे कहीं के अलग कर दिया। अब अलग कर दिया, बहुत हैरान होइ गए। हाँ, माई, ये साला हमरा मेहरारू का आँख मारी है यार। आँख मारी है, आँख मारी है, तू देखे आँख मारत रहे? कहा तो है। झूठ बोलत झूठ बोलत होई यहाँ पर। बड़ी परी लेके आई बाटू तू। आँखिन मारे के पड़ा, हाँ। हाँ, ठीक है, मैं बांट दिया। हाँ, भाग। तू अपना अलग रखे। हाँ, चल, चल, अलग रहा। हाँ, चल। हाँ, अलग रहे। चला, चल, बना, चला, खा, बूढ़ा। अलग बना, चला, चल। चली। चला, बंद कर लेके मारा, मारा। ए बाऊ, बाऊ। हाँ भाई। वाह, अलग कह द्या, बर्तन मांजत है। मंजिहे ससुर करमोए हुए यार, करमोए हुए, सही कहा था बाऊ। बहुत कहत रहे, अलग कह दिया, अलग कह दिया, अलग कह दिया। जे बाप महतारी कहा न माने, उ सार जिंदगी भर रोए बेटवा। सही कहा था बाबू। हाँ, तू ऐसे रहे बेटवा, बस खाली हमार। हाँ। हाँ। हम उनके कहानी ना तोड़ कटउबे। हाँ बेटवा, बस। हाँ। अरे, अब बर्तन मांजत ही तो खानवा ना बनाए पावत है ते। हम खानवा ना बनउबे। काहे ना बनउबे? हम खाना बनावे नहीं आए ही और हमका बनाए के 15 मिनट में के अंदर खाना चाही, बता देते हैं। अरे, हम बर्तन वो मांजी और तुहे खानवा बनाए खवाई हम। और का? यही तो अलग भाई तुहे लेके अपने बाप महतारी से छोड़ के लड़के। का करी, हमका कबो करे नहीं, नहीं सब। अब पहले उठा तू है, लतियाऊ कस के आज हम। लतियाऊ नहीं सब करबा, हैया कटो नहीं करबा, इनको का खुदे ही झाड़ू ये नहीं मारा, बता देते हैं तुम्हें हम। अच्छा, मरबी ते हमका? मरबे काहे ना? हाँ, तो रुका, तू आज तो तू ले लिया, तू चाहे भूखी है ना, तू यहाँ बनाए खवाओ बहन हम। कहाँ? हाँ भाई। तू हटिया, हटिया, हटिया। आया। हटिया, बुढ़ बने के, नहीं तो मार पाई, बता दे। ए, मार नहीं, नहीं, बहुत मार मार देगा भाई। बतावत यह तू। बहुत मारे आई है यहाँ से, छछूंदर का जनी का। खाना नहीं बना सकत यहाँ ये, बता। हम बर्तन मारते हैं। कैसे रहबे, मैं जो लेके आया, भाग गया। तू सब का पूरा घर पर हैया काटे, नाश हो जाता है सबके, बर्बाद हो जाता। का बा बूढ़ा? का बा? हो गई है, जैसे करता है, करे। जाते ही अपने ले रे। तू का सब दिन के बनवाऊ। जा। दहेज प्रथा लगाऊ, दहेज प्रथा। जा, रोकी रे इतना मारे, करा जोन मन का। तू है जेल में ना डाली, संजय का बताया। और जान के बहुत रोवाया हमका। कह के आवा। मर जा, मर। सारे। मर ना। मर जा, जा। ये बुढ़िया समझाई थे। तो का जेल में डाऊ, बुढ़िया बता दे। काम कर, वो गलत है। रोज ऐसे का। ठीक है, हाँ, सबने रोज बहुत तड़पाया हमका। मरा, मरा, मर जा। ठीक था, सारे मर जा। जाते अपने बाबू जा, जा, बुला अपने बाबू को। हाँ, फोन कर दे। बुला अपने बाबू का आज। बुला। यह वीडियो से आप सबका संदेश पहुंच गया होए कि महतारी बाप के रजामंदी से बियाह करे के चाही भैया। हाँ भैया, भगाए के ना भगाए के बाद का गति होत है, जे लइके आवत ऊ जानत है, ये तो ओके करम जानत, आत्मा जानत है। ये कभो न किहा, महतारी बाप के दिल दुखे भैया। ये वीडियो से यही आप सब तक वीडियो ही पहुँचावत ही और आप सब लाइक, से यही जौन है, शेयर, सब्सक्राइब करिए भैया, हमें सबका आशीर्वाद देत रहे भैया।